पापा, पापा। हाँ बेटा। मैं स्कूल में टॉप हुई, इसके लिए मुझे सर्टिफिकेट मिला। अच्छा, अच्छा। तब आप मुझे शाबाशी नहीं दोगे? नहीं बेटा, अभी आपको और मेहनत करने की जरूरत है। ये तो शुरुआत है बेटा, अभी आपको बहुत मेहनत करने की जरूरत है बेटा, और मन लगा के पढ़ो, ठीक है? फिर आपको मैं शाबाशी दूंगा। अभी आपको मेहनत करने की जरूरत है, अभी ये कुछ नहीं है, ठीक है? जाओ पढ़ाई करो। ये कौशिक के पापा, ये देखा, कौशिकी ना स्कूल में 90% लाइन है, इनका शाबाशी ना देबा? टॉप कीन अपने स्कूल में। नाही, अबे इनका और मेहनत करे की जरूरत बाटे। यही तो अबे इनकर शुरुआत है। तू इनके ऊपर और नजर रखा और इनके पढ़ाई पर और ध्यान दे, ठीक बा? जा, और अबे इनका मेहनत करे की बहुत जरूरत बाटे, ठीक बा? जा। मैं जितना भी पढ़ूं, पापा मुझे शाबाशी ही नहीं देते। मैं जितना पढ़ूं, सारा बेकार जाता है। अब से मैं पढ़ूंगी नहीं, पापा मुझे प्यार ही नहीं करते। नहीं जाने दो। लिखा, पढ़बू लिखबू तबे ओथा होबू, फर्स्ट होबू, समझू, तबे अफसर बनबू। सुंदर, हाँ बाबू। पढ़ा। पलागी। खुश रहा भैया। और बताओ। और ठीक बा, हम कहे का होता? इहे यन्हे सबके डांटत है कि पढ़त लिखत हइये नाहीं है, जब देखा तब मस्ती करत रहत हिन, मटर गश्ती चालू रहत है इनकर सबका। नहीं, नहीं, परीक्षा निचकाई बा, पढ़ाई ध्यान देवे के पड़े लड़कन के। तो परीक्षा निचकान बाटे, इन्हें सबके बोल बोल के हम दिन रात परेशान हो गई है एकदम। नहीं, नहीं, परीक्षा। अरे भैया, हम सुने रहे तोहरे कौशिकियो का रिजल्ट आवे वाला रहा, का भवा? भाभी देखा, कहे के न चाही, कौशिकी बिटिया हमरे बहुत बढ़िया पढ़ाई में बाटी। हाँ। हाँ, 95% आई मार्क। अरे। बहुत बढ़िया मार्क I बाटे और बड़ी समझदार बिटिया बा, कौनो चीज बेचारी जिद नाई करते, जवन कहि दे वही मान जात है। और भगवान करे ओका ऐसे सद्बुद्धि आगे मिले और पढ़े खूब आगे जाए। जान ल कि बहुत बढ़िया भाभी, जान ल कि अब आपसे का बताई, हमार जान ल कि एकदम छाती गर्व से चौड़ा होइ गई एकदम। हाँ, हाँ, तब का भाई, पूरे स्कूल में 95% लइ आई हैं, तो गर्व का बात तो हवे कि तब वही जान ले कि बहुत हम खुश बाटी, और बिटिया हमार आगे हमें पूरा भरोसा बा कि हमार बिटिया हमार बहुत नाम करे। देखा, सुना, सुना जज्जा तू सभी, हाँ, सुना, का कहा था न अंकल? नहीं, लड़के सब लेकिन भैया, वह दिनवा तो हम सुनत रहे कि तू बहुत था करत रहा, बुराई करत रहा। आज तो तू बखानत है, लेकिन वह दिनत बुराई करत रहा। नाहीं समझत हो हे भाभी। देखा, लड़कियन के मुँहे पे कभऊ उनकर तारीफ नाहीं करे के चाही। हाँ, ये बात इसी लड़कियां ओवर कॉन्फिडेंस होइ जात हैं और पढ़ाई के लाइन भटक जात हैं। उनका लागत हम तो खुदे इतना तेज है कि हमें पढ़े के जरूरत का बात है। हाँ, हाँ। यहाँ मुँहे कभऊ लड़कियन के तारीफ नाहीं करे के चाहिए। हम कौशिक के मुँहे तारीफ नाहीं करे, बल्कि रिसियाई गई। लेकिन हम उनके मुँहे तारीफ नाहीं करे, यही नाते जहिया वो पढ़ाई में ऐसे पढ़ाएं और बहुत आगे जाएं। ठीक बा? एकदम सही। कभऊ ना लड़के के मुँहे तारीफ करे के चाहिए, यही नाते हम उनके मुँहे तारीफ नाहीं करे। हाँ, हाँ। कौशिक बिटिया हमार सोना है, सोना, हरा सोना, बहुत पढ़ाई में अच्छी है। अच्छा, इसलिए पापा उस दिन मेरे बारे में बुरा बोल रहे थे। अब मैं अच्छे से पढ़ाई करूंगी। मैं कितना पापा के बारे में बुरा सोच रही थी, पर पापा अच्छे हैं। अब मैं और मेहनत करूंगी पढ़ाई में। सॉरी पापा। किस लिए बेटा? क्योंकि ना आप उस दिन बोल रहे थे ना मुझको कि आप अच्छे से पढ़ो, ये स्टार्टिंग है ना, तो मुझे बुरा लग गया, तो मैं आपके बारे में गलत सोचने लग रही थी। और उस दिन जब आप तुरैन आंटी से मेरी तारीफ किए थे ना, तो मैं सारी बात सुन ली थी। तो पापा, आप बहुत अच्छे हो। अरे बेटा, ऐसी कोई बात नहीं। देखो, मैं आपको इसके लिए बोलता हूँ जिससे आप और पढ़ो और आगे बढ़ो, ठीक है? मैं आपके बारे में गलत क्यों सोचूंगा भला, ठीक है कि नहीं? आप टेंशन मत लो, अब मैं और मन लगा के पढ़ूंगी और आपका नाम रोशन करूंगी। अरे वाह बेटा, शाबाश मेरा बेटा।